बनावे खाए? का खाना बनाई बूढ़ा, जब हमरे बनउही के ढंग नाई है? जाती हूँ ना, कहि दिया ललकी दखिनैया से बनाए डारे। कितनो नीक खाना बनाए दी तो माई धिया बैठत ही खाए, तो कहत ही नोनवा नाई जनात है, अरे कौने करम का बना है, केथू लायक नाई है, तो का बनाई हम? अब आज से खाना नाई बनाई हम, जे नीक बनाए पावे, तेसे जाओ कहि दियो बनाए डारे। नीक सूख मूड लेके बैठी रहो, ई टुढ़िया बुढ़िया आए कहिया बस कपारे पे सवार हो जाती। मने एक बात बताओ मोटकी, नून तेल कम रही खाना महिया तो नाई कही जाई कि नून कम है? कहबो कई उमियर का हुआ था। मने कौन मेर कही जात है? कलिया खात रहन तो कहि दिया रहन कि मोटकी नोनवा कम बाटे, तनिका और डार दिया करो। रोजे पट्टे रहत है नोनवा। रोजे के कहत है? हम तो और कहियो नहीं कहन है। बहिनी, जौनही जून बैठत ही खाए, तौनही जून मुँह बिचकावत ही। मुँह नाई बिचकावत ही, ओकरे होई गया बुखार टाइफाइड, तो ओकरे अच्छा नाई लागत है खनवा, ही नाते उ कहि दियत ही। अब एका कहा कि हमरे नाई नीक लागत है, एका काहे हरदम कहत ही कि खनवे नाई कत्थू लायक है? अब तोहरे सबके बड़ा नखरा आवत है, खाना बनावे तो जीव केहू के लागत नाई है। तनिक तनिक बाती खत्ती छोदरा बहुत जोरत ही तोहरे सब जनी। चाहे जौन समझो, हम नाई जाब अब खाना बनावे। हाँ ना जाओ तू बनावे, देखी था खाना नाई पाइब हम। जाई देखी बहिनी ललकी दखिनैया क जगाई, सूतत ही अबही कि जागी दोनों मिली। तीन तीन पतुआ हई, जे नाई जानत है ते कहत है बहुत सुख है बूढ़ा का। अब ये सुखा हुआ भैया बाबू लोग देख लियो है, जांगर घट गया है तो दुई कौर खनवा पार होई गवा। इनके मुँह ताको, उनके मुँह ताको, तब दुई कौर खाना मिलत है कहूँ। देखत हो भैया बाबू लोग, हमही का चाहे जौन कहि लिए, ललकी दखिनैया का नाई हिम्मत है कि कुछ कहि दी है। हमही 12 मास खाना बनाई, हमही का बिरावत ही माई धिया रोजे कि खनवे नाई कत्थू लायक बनावत ही, तो हम का करे जाई किनारे खाना के? जे नीक बनावे ते बनावे। आज हमहू देख ली भैया बहिनी लोग कि कितना नीक ललकी दखिनैया बना के दियत ही खनवा। का हुआ बनवारी दुलहिन, का भय? बड़ा उदास बैठी हो, तोर तबीयत खराब है का? नाही अम्मा, तबीयत नाई खराब है। नाही, कुछ बात तो हइये है, इतना हंसी खुशी से रहत रही हो, देखी त मुँहवा लटकाए बैठी हो। हंसी खुशी से रहाई दी है केहू तब ना रहब। जनते ही है शायद नंद रानी आई ही। तो उनके आए तोहरन का कौनो बात है, नहीं हंसी खुशी से रहती हो। अरे अम्मा, तू नाई जनती हो, बस बूढ़ा हमरे कुछ नाई बोलती और नंदिया जब आई जाती तो दुई चूड़ी चढ़ाई दियत ही बूढ़ा कहिया, उनहु लड़त बाजत ही हर जुनिये। ई तो तोहरे नंदियन के पुरान आदत हुए, चाहे छोटकी आवे चाहे बड़की, चुन ताक लगाए रहत ही दोनों मिली। ऐसा ही परकी ही चाहे जितना नीक खाना बनाई दी था, तो हर जुनिये बिचकावत ही। आ नोनवा ढेर है, कहियो तेलवा ढेर है, नोनवा नाई जनात है, तीत है। तो बूढ़ा आरी काफी खाना वाना नाई बनी बैठी हो आराम से, तो हम कहन हम नाई जाब खाना बनावे किनारे, जब आई रोज लाग रहा था। हम कहन जाओ कह दियो, जे बनाए पावे नीक ते बनावे, हम बनावे किनारे जाब नाई आज। नहीं ठीक किहू दुलहिन, इतना नीक खाना तू बनावत ही, मने तोहरो खाना में लगावे के हो। हाँ अम्मा, देखते ही हो, मने कामे काजे हम बनाई दिया था, तो सब अंगुरी चाटत है, ओकरे बाद में ये आई हर जुनिये हमें बिचकावत ही। नहीं जानियो अम्मा, जब एका कह दियन कि बहिनी हर जुनिये बिचकावत ही, खाना नाई नीक है, तो बूढ़ा का कहत ही, ओकरे टाइफाइड बुखार हो गया होगा, अच्छा नहीं लागत है, तब कह दिया थी। इनके 12 मास टाइफाइड बुखरवे रहत है। कहे दिया वो, अपने बिटियन के गलती नाई दी है तोहार बूढ़ा। गलती दिए और चाहे ना दिए, अघात ही घरा जात ही, दुइयो महीना नाई रह पावत ही, आवत ही पहुँचत ही। ओका तोहरे बूढ़ा कहाँ देखात है? मने पहिले रहा तोहार नंदिया नाई आवत जात रही, हमरन के बिटिया आवत जात रही, जो आए जाती 10 दिन रह जाती। बहिनी भाई रहबो, ढेर दिन रहबो। हाँ, ये दूसरे काम तो आगे है यही, अब आपन 12 मसवा टिकी रहती तब नाई कहती। बैठो अम्मा, तब से खड़ी है यू। बैठाओ ना बनवारी दुलहिन, बड़ा देर होइगा हमारे नट्ठू कामे। तो तोहरे बूढ़ा गुस्सान है यहाँ जुनिया, का जनी दिए कि ना दिए। अरे कहा अम्मा तू, बूढ़ा नाई दिए हम तो हइये हैं। मने दादा तुहे हम नाई कोनो चीज दे पाइब, चाहे जौन चीज जाई थे तोहरे भीतर से लेके चली आई थे। अरे दुलहिन, तू तो देबे करबो बहिनी, कहाँ हम कही थे कि तू नाई देबो। तू बताओ खाली अम्मा। मैं पिसान दे देती हूँ, पिसान हमरे वरान है साइत। गोहूँ धोए झुरवाए पछुअर के धरे हैं, चक्की पे ले जाए टाइम नाई के पाइस कि ले जाए पिसाए लावे। अरे तो ले लियो अम्मा, कितना दे दिए? 2 किलो दे दे बहिनी, दोनों जुनिया चल जाए, तब ओकरे बाद पिसा उसा के लइहें बिहान। रुको अम्मा, 2 मिनट तू ही बैठो, लइके हम आइत है। ई जान लियो भैया बाबू लोग, बनवारी के दुलहिन से मांग के लेके जाइत है, कौनो चीज उधार नाई दीत है, तबो नाई बनवारी दुलहिन कहती कि काहे नाई दी वो अम्मा हमार। बुढ़िया है, बुढ़िया तो सोझे बहाना कइ देती कि हमरे ई चीज है ये नाई है। तो ई खरती मांगे कौनो चीज आइत है तो बनवारी दुलहिन से मांगित है। हले अम्मा ले लियो, हाली से लेके चली जाए, ऐसे नहीं बूढ़ा हमरे कहूँ देख पइहाँ तो कहियाँ सबका उठाए उठाए दियत ही। लाओ दुलहिन लाओ ले जाई दादा। ई का हुआ है? कौन चीज कल्ले कल्ले पकड़ाई जात है? हाय दादा, बुढ़िया बुढ़िया पहुँच गई। खाली गोहुआ धोवही पछोरही किनारे नाई जाती हो, उठाए उठाए दियन तो तू आगे रहता ही हो। खाना बनावे टाइम कहीं कि हम नाई जाब किनारे आज। ओकरे बाद गई हैं भीतर, पिसानी डिब्बा में से पिसान निकाल लिए, लइके चल दी हैं। अब भला गाँव बड़ी मेहरारू आवत ही तो काहे नहीं हमसे मांगती कौनो चीजिया, पतोहियन से हमरे का मांग मांग लइके जात ही। अरे बनवारी कम्मा, मने तोहार पिसना हम दिया बनाई, पतोहिया से तोहरे मांग लियन तो का होई गई, बाहर में रही तो इस मांग लियन, घर में नाई गयन तोहरे हलिके अंदरवा तुहे हियरे। पिसना ले नाई बाटे, कौनो चीज कहियो आवत ही तो हमसे मांगती हो। ले जा बनवारी दुलहिन, धई दे पिसना दादा, तोहार बूढ़ा इतना बोलत ही, हम जाई थे गउँवा में केहू किहाँ से मांग लियबे। ले जाओ अम्मा, तुहू बाटियो, बोले दो, बूढ़ा टूढ़ा के हमरे आदत परा है बोले के। आदत काहे नहीं परा है मोटको भैंसियो, कल्ले कल्ले उठाए उठाए घर सामनवा दे देती वैसे, ओकरे बाद में हमारा आदत परा है। कौन सामान तोरे घर के उठाए उठाए दिया ना? ये पिसना दे दिया ना, तो उधार लेके जाती दी है नहीं तो है। ऐसे बहुत सामान हम देखन है दियत तुम्हें, कहियो चीनी दे देबो केहू कहिया उठाए कहिया, कहियो दाल दे देबो केहू कहिया, खाली हम ले जात देखी थे सबका कि लेके जात ही, लावत केहू नहीं देखे नहीं कौनो सामान आज तक। हाँ हाँ बूढ़ा, सब खाई लेत है तोहार, केहू लाग दियत थोड़ी ना है। अले ले जा बनवारी दुलहिन, धई दे पिसना बहिनी, हम नाई ले जाब दादा, उधारे लेके जाई थे, ओकरे बाद इतना करकच करे ही तोहार बूढ़ा। अरे ले जाओ अम्मा, बूढ़ा हुआ हमरे, ऐसे पकड़ पकड़ दिना भर लगाए रहत ही। मोटकी कहत ही तुम लेके जाइत है, बूढ़ा बूढ़ा ही चिल्लावा करे किनारे। अब का अम्मा मुँह चिल्लाए लागत है, कौनो चीज के मांगे चला आवत है तो। मने भाई, एक दिना कटोरा भर के तेल लेके गई है, पेरा के लइके आए रहन, लग दइ गई है, फिर आके पिसनो लइके गई है, अक्को नाई दिए वो। अब तू दान के चौरा बैठी रहत ही, जौने केउ आइके माँगे तेका उठा के दइ दियत ही। हम ना तेल दिहे रहन ना जानी, जे दिहे हुए ते कहा है। हम ही दिहे रहन तेलवा, लेकिन अब हम फिर दिया पिसना, जब तक हमार तेलवा नाई दे देती। तब काहे नाई बोली बूढ़ा, जब यहीं खड़ी रही? का बोली? तोहरे सब जन हित बनी रहा, हम ही दुश्मन बनी रही गउँवा भर से। चलो अम्मा खाओ, चलो बड़की जिज्जी। अरे बनाए भाई, हमरे अउते भरे में दुनो जनी। तब का अम्मा, कितना देर लागत है बनाओ दाल भात सब्जी, रोटी बनावे के नाई रहा? कौने नाते रोटिया नाई बनावे के रहा, के कहे रहा ना बनायो? अरे के कहे रहा अम्मा, केउ तो नाई कहे रहा, जब पिसने नाई है हमार डिब्बा में तो रोटिया कैसे बनी? पिसने नाई है, एकदम से ओराई गए पिसान। हाँ अम्मा, एकदम से ओराई गए। गेहुआ पछोर के धरे रहन, चक्की पे नाई लइ गए केउ। अरे मोटकी, तो जानत रहे पिसना है इतना है, तब उठा के दे दिया वका, एका नाई सोचे कि घरा काव बनी। हम ना जानत रहन बूढ़ा कि पिसना नाई साने हैं इनके सब जनी, तब हम उठा के दे दिहन। सोचन कि अब चक्की पे धरे हैं, सोझा भरम लिया है पिसाए का। अरे मोटको, तू भल जानत रहियो, तू जान के दे दियो पिसना वका कि बुढ़िया रोटिया खाली खात ही, तो रोटिया ना खाई, भतवा खाए, मरे। सुबेरे से तू एको काम नीक किहू नाई है, सुबेरे से अगिए लागत जात है तोहरे ऊपर हमरे। अरे आज खनवा नाई बनाए हैं तो आज हम नीक काम कहाँ किहन है? जे बनाए है ते नीक है। भागो दादा, मारे भूख के लाग बाटे, ये दुइ जनी के पचरा नाई खतम होई, जाई हम खाई पी। उठे चली आइन बोलावे, यहीं लड़े बाजे दुनो जनी सास पतुआ। हमरे भूख लाग बाटे, जाई त खाना खाब हम। ये जान लियो कि खाली हमरे बिटियावा का इन्हें झार बाटे। अब्बा अपने घरे चली जाए, अब्बा ये सुख से कुल चीज करे खाए लागे। वो हमार बिटियावा कही दिस रहा खनवा नीक नाई बाटे, तब से इनके ये जिद लाग बाटे। हमरे कौनो जिद नाई लाग बाटे टूढ़ा बूढ़ा, हमरे पिंडे न लपटियान रहा। आ तू कचुआई दियो हमें भुन नहीं ऐसे। काव कचुआई दिहन रे मोटकी, तोका हम काव कचुआई दिहन? तही जेरा जा रे हमार। नहीं तो फोन कर दी तो पहुनक लगे, आवा लेके जाए बिटिया के हमरे। ये झार देखाओ अपने अपने भतारन का सब जनी। हमरे बिटियन का तनिको झार देखाई भर ना। जाओ, जाओ टूढ़ा बूढ़ा, जाओ, बिटिया तो तू पठाई पइबू इतना आसानी से। बताओ ले दादा, इतना सबके चलती होइ गवा है कि हमरे बिटियन का नहीं रहा को था चार दिन का। इनके सब चाहे जौन मेर का करे, हमार बिटिया जबान ना हुआ से।